हाँ, तो सब श्रोता दर्शक भाई बहन का सादर प्रणाम। सुना जाए एक सोहर गीत, जौन बच्चे के भय के समय सबसे पहिले गावा जात है, जेमा पूरे खानदान का नाम लेके बतावा जात है कि हाँ, तोरे लड़िका भा, तोरे नाती भा, और बड़ा उत्साह उमंग के अवसर होत है, उ कुल जागत है, तो सबही अपने अपने का बड़ा गौरवान्वित महसूस करत है। तो ई नाम लेके गावे वाली परंपरा जौन है, एका बनाए रखा जाए, सबही ध्यान रखा जाए और सीखा जाए एका। तो सुना जाए। कवन सिंह पुतवा के पुत भाए धरती आनंद भाई, धरती आनंद भाई हो। यारे कौन सिंह कै धरिया जुड़ानी, तीनहु कुल तारे, तीनहु कुल ताराई हो। ऐ हो कौन सिंह कै धरिया जुड़ानी, तीनहु कुल ताराई हो। इसमें बच्चे के बाबा, मतलब कौन सिंह पुतवा के पुत भए, तो बच्चे के बाबा के जितने भाई बंधु होते हैं, सबका नाम लिया जाता है। फिर कौन सिंह के धेरिया जुड़ानी में जितनी देवरानी जेठानी होती हैं बच्चे की माँ के, सबके पिता का नाम लेके कि उनकी धेरिया जुड़ानी। इससे एक चीज़ आता है कि सबको अपना पिता, सबके प्रति पिता वाला भाव पैदा हो जाता है। और जितने देवरानी जेठानी के मायके वाले हैं, उनको भी लगता है कि वो भी मेरी बेटी है, कोई अपना अपना नहीं करता है। बड़ी सुंदर परंपरा है मेरे यहाँ की, वो संस्कृति है, तो इसको हम लोग बनाए रखें। फिर अगली कड़ी में गाया जाता है कि वो कैसे तीनों कुल तरता है, तार देती है। एक पुत्र पैदा होता है तो तीनों कुल तरता है। कैसे तरता है, इसको सुनिए। एक तौ तरली बबैया घर, दूसरा ससुर घरे, दूसरा ससुर घरे हो। सखियाँ यस कुल तरनी बहुरिया, तीनहु कुल तारे, तीनहु कुल ताराई हो। सखियाँ यस कुल तरनी बहुरिया, तीनहु कुल तारे, तीनहु कुल ताराई हो।